अरे का हो काका, कहाँ घूमत हो? अरे नवा साल लगा है, आज ही नवा साल के पहिला दिन हुए और तू ऐसे झूरे झूर घूमत हो। अरे जाओ दारू के भट्ठी पर, लाओ चारि पैक, मारि के दनदनाए कहिया एकदम से ना यहर वहर चौड़ियाओ। चुप्पे चाप मारि के ना हमरे अखिया के समनवा से ना निकरि जा। तुहे का लागत है कि हम बेवड़ी बेवड़ा बाटी का? हैं? अरे नवा साल लाग होई, अपने लिए लाग होई। हियाँ हमार एक साल उमर औरे घटि गया बाटे। यह बाती का टेंशन हम्मे खाए जात बाटे कि हमरे जिंदगी के एक साल कम होई गए, एक साल और कम जीवे हम। और तू कहत हो कि जाई दारू के भट्ठी पर लाए के चार पैक मार के चौड़ियाई हम। हम्मे बेवड़ी बेवड़ा समझ ले हो? चला जाओ, चला जाओ, नहीं तो अब निकाली पैना ना काट डारब वही लागे। अरे का काका, कहूँ तू 100 साल जीबो का? ई बताओ हम्मे। अरे गाँव जवार दुनिया टोला मोहल्ला ई नए साल के उत्सव में यहाँ खुशी मनावत है, अपने गाँव में डीजे बजाए बजाए नाचत है, जशन मनावत है, और हियाँ तू गम में जियत हो कि एक साल कम होई गए हमरे उमर का, और जी के का तू उखाड़ लेत हो, ये का बताओ हम्मे तो। देख ले निरहुआ, सुबह में सुबेरे हमार मेहरारू से झगड़ा होई गया है। उ कहा थी नए साल के खुशी में पिकनिक मनावे चले के बा, पिकनिक पे लइके चलो, तो हमार माथा ना गरम करब तै, ठीक बाटे? चुप्पे चाप मार कहिया हमरे सामने से ना हट जाता है। देख ले हमार पारा वैसे गरम बाटे, और गुस्सा ना दिलाओ कि तोका चार छह सोटा लगाई देई हम। अरे काका, का बतावे तुहे, तुहे तो मर्दे खुशी मनावे के चाही कि यही उमर में हियाँ भी काकी तुहे यही मेर के बात बोलत ही, यही मेर कहिया उनके अंदर जुनून बाटे, ठीक बाटे? समझो है कुछ बात हमार? ना समझो तो और कायदे से ना समझाई तुहे हम। अरे आओ झकरू भैया, देखो कौन मेर परेशान करे डारत बाटे हम्मे एकदम से ना। हम्मे नाई मनावे के नवा साल, तो काहे हमरे पीछे एकदम से ना पड़ा बाटे, हाथ धोए नहाए धोए के पीछे ही? तो भैया बाबू बहिनी, पहली बात तो ई वीडियोवा आप लोग देखो, बहुते मजा आवे वाला बाटे, और चैनलवा का सब्सक्राइब कर दियो। आपे लोग के प्यार और सपोर्ट का जरूरत है, तबे हम अच्छा अच्छा वीडियो ला पाइब आप सबके लिए। तो देखा जाए वीडियो, बना रहा जाए, बहुत मजा आवे वाला बाय। अरे झकरू भैया, तू ही बताओ, हम काका से काव कहित बाटे? अरे नवा साल आए बाटे, और चलो तनी सा ठेका वका पहिया लइके आवा जाए, चार पांच ठौरी पौआ, और पी के जशन मनावा जाए। डीजे बजते बाटे गाँव महिया, चल के चार ठुमका लगावा जाए। अब्बे देखा वही लायक कौन मजा आई, कौन आनंद आई। लेकिन ना, कहत है कि हमार एक साल घट गए, हम एक साल कम जीबे, पता नहीं कानी का रौना पिटना गावत है ये। अरे का हो काका, सहिए तो कहत बाटा निरहुआ, वस तो तू ठेकवे पहुंचा रहा था सजवा सुबेरवा, और आज के दिन का भवा बाटे मर्दे सामी? ई बताओ हम्मे तू, नवा साल पहिया सब खुशी मनावत है और तू हियाँ एकदम से शोक मनाए बैठा हो। सुनन बाटे हुआँ काकियों से झगड़ा कइके चला आए बाटे, पता नहीं कान कौने बाती पहिया। जा मर्दवा सामी, का बतावे, गाँव के पूरा माहौल तू एकदम से खराब कर देत बाटे हो। हे देख लियो तोहन कुल, हम बहुत जरूरी काम से जाइत है, ठीक है? हमरे रास्ता के बीच में से हट जाओ, नहीं तो अब्बे तू लोग के बीच में से रास्ता बनाए के ना हम चला जाबे, समझ पाए बाटे? वैसे हमार पारा 36 डिग्री गरम बाटे, जाने रहो वही लागे तोरे सब है। तोहरे लोग का पौआ लिया का, अद्धा लिया का हुआ तो जाओ, जाओ बनवरिया गए बाटे ठेकवे पहिया, और पैसा बहुत ज्यादा रखे बाटे आज, तोहरे लोग के फ्री में पियाई गई और पी के बेवड़ायो, हमें नहीं बेवड़ाए के बाटे, ठीक है? अरे का मोटका भौजी, ई कहाँ जात बाटी तू? गौवा में सब डीजे बजाए के नाचत कूदत हैं, तुहें वहाँ रहे के चाही, तो हियाँ तू गौवा के बहरवा का करे जाती बाटे हो? अरे का बताई झकरू बाबू, अपने मनसेधू का हम पैसा देन ना कि नया साल लागत बाटे और चार ठो नाती बाती आवत बाटे घरे, तो थोड़े कमर मीठा अच्छा अच्छा पकवान बनावे खातिर देन ना कि जाओ बजरिया में से सामान ले आओ थोड़े कहिया। और पता नहीं कानी कहाँ रह गए हैं, 3-4 घंटा का समय बीत जात बाटे, लेकिन देखाए नहीं पड़ा है। मने बताओ, ई यहू मेर के करे के चाही? उन्हें घर आए न जाए चाही, सामान वाला के ओकरे बाद चाहे जहाँ आवे जाए, हम कहूँ रोकित बाटे उन्हें जाए आवे से? वाह लियो लीला, अरे बाप रे बाप, हमार तो पेट दर्द करे लागा था दादा, का बताई, हम तो ठकवा कोरिया देखन बाटे बनवारी का जाल बच्ची, जाए के तनी से देखो, नहीं कहूँ पी पाए का पूरा पैसा दिहे उड़ाए और नाते वाते के बीच में हो जाई तहार हंसी मजाक उड़ाए। अरे तो राम जाने बताइत बाटे बाबू ना, आज वो नहीं का जनिहे, एका जान लियो वही लागे। अगर जो नाते बाते के बीच में हमार हंसी उड़ी गया, हमार मजाक उड़ी गया ना, तो फिर नहीं जनिहे वही लागे, एका जान लियो। मने उन्ने हम पिए खाए खातिर दिहन ना पैसवा, ई घरा सर सामान नहीं है, का लावे खातिर दिहन बाटे। अरे ए मोटका भौजी, तू फालतू में टेंशन ना लियो, जानी पायु है। ई बताओ, खोड़ारे बाजार बाटे तो खाली खाल वहाँ दरुइया मिलत है और कौनो सर सामान नहीं मिलत है? ये ककवा के बाती भरोसा ना करो, बहुत बड़ा झगड़े बाज लगवा वाला बाटे, जानी पायु है। वैसे सवेरे में सवेरे काकी झगड़ा कइके चला आए बाटे, तो यह सोचत है कि सबके झगड़ा हो जाए, सब जने लड़े झगड़े अपन। अरे नाई निरहू भैया, उनका आदतिया तो खराब हइये बाटे। पैसवा पाई जात है ना, तो उनका दिमाग नाई काम करते, बस खाली खाल दरुइया नजरे आवत है। हम काव कही, हमार जिंदगी नाश होई के बाटे, ऐसन बेवड़ा आदमी से बियाह कई कई हम पछताइत है। जानी पाए होई पहले यही मेर कहे रहिन ना, तो हम करबे न करे होई बियाहवा, लेकिन काव बताई, हमें कुछ पता ही नहीं रहा, जिंदगी हमार नाश होई के बाटे। लेकिन आज नहू का जनी है, अगर जो ई नाते बाते के बीच हमार बेइज्जती भई तो। अरे ए झकरू, ए निरहू, चलो चल के देखा जात तनी सा, कौनी ओर है, कहाँ बाटे। हम्मे तो नाई लागत बाटे कि आज ये सर सामान लइके घरे पहुँच जइहें सही सलामत। काहे नाते ई आज नवा सलियो लाग बाटे, और नवा साल पहिया जेका देखो तै पी के हर हर बौड़ात बाटे, और एनहू वही मेर महकी बाटे, तो काहे ना ये पीहे हूँ है। अरे हाँ, हाँ, बटका, जाए के देखो, जाए के देखो, नहीं कहूँ बचाए हुए थोड़ बहुत रुपया पैसा ना, तो दू चार ठे ठेलुआ मिल जइहें, जइहें उहो पी खाए के उड़ाई दिहे हुए। जान पाई है, जाओ, जाओ जल्दी देखो, हमहू थोड़े खेतवा करिया जात रहन, थोड़े काम बाटे, अब आई थे हमहू, जाओ। अरे का बताई बाबू, ई आदमी हम्मे सुकून से न जिए देई, न तो मरे देई। का बताई, दिनों रात यही टेंशन में डूबी रही थे, मरी जाई थे एकदम से ना कि हमरे लड़कन बच्चन कहिया कौन भविष्य होई, का होई। मने बताओ ही, इन्हें तनिको भर टेंशन फिकर नाई बाटे। लड़के बच्चे पढ़िहैं लिखिहैं कि नाई पढ़िहैं लिखिहैं, बस खाली हाय दारू, हाय दारू, ये इन्हें देखात है दिनों रात। अच्छा ठीक है, ठीक है, जाओ जाओ जल्दी से ना देखो कहाँ बाटे कहाँ नाई है, नाई तो पता लगी जौन बचा कुचा होई ना उहो उड़ जाई। अरे ए नेता बाबू, ई बताओ कहूँ बनवारी भैया का देखे बाटे? अरे हाँ निरहू भैया, जाओ देखो गौवा के बाहर में एकदम पिए बुच्च परा है। हम समझावत समझावत एकदम से ना थक गएन कि जाओ चला जाओ घरे, अब ना पियो ढेर, लेकिन ऊ आदमी माने वाले महकी नाई हुए। जाओ जाओ देखो तनी सा, उन्हें उठाए उठाए के लइके जाए परी जहाँ तक हमार उम्मीद कहत है। अरे तो आज इनका हैजवा धरे, ये नहीं कदरिया वही लागे। मने इन्हें पैसा दिहन ना सर सामान लावे खत्ती, दारू पिए खत्ती ना दिहन ना। चार छठौरी नात बात या घरा बैठा बाटे, उन्हें का बनाए के खवाई पियाई हम, ये का बताओ? अरे चलो मोटका भाभी, यहीं ना चिल्लाओ, चलो चलो वरना देखा जाए कहाँ है कहाँ नाई बाटे। गौवा के बाहर में कौनी ओर ढमलियात है। अरे सारे कहीं नवा साल ही का आवत है, अच्छे अच्छे के घर में ही बवाल कराए के चला जात है एकदम से ना। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे, नया साल में मुर्गा खा के हम तो खूब जिएंगे। अरे कक्का, तुम तो मंगाए रहो चिकन लॉलीपॉप, लियो लइके चला आए बाटी, अब लियो चापा एकदम से ना। अरे का हो बनवारी, तू ये सब बौरान बाटियो? घरा तोहरे चार ठू नात बाती आए बाटे, और मोटकी तुहे सामान लावे के पैसा दिए रही, और हियाँ दारू पी के तू बेवड़ात बाटे एकदम से ना। यस तहार दिमाग नाई काम करते, बुद्धि तहार भरभ्रष्ट होई गए बाटे। अरे तोहर हैजवा धरे, तुहे का बताई हम, का करे तोहे दिहन ना पैसा आए, इहे दारू पी के बेवड़ाए खातिर दिहन ना पैसा आए, तोहर अखिया फूटा बाटे एकदम से ना, तोहरे नाई देखाए पड़त है, ई घरा चार छठौरी आदमी आ है, नात बाती आए बाटे, का खवाई का पियाई बन है। हम जाने बताई तुमसे तो एकदम कचाई गए बाटी हम, जीव उबी गए बाटे एकदम से तुमसे हमार। कहूँ मर मुराई जाओ ना तो बहुत होई जाए, सुकून मिल जाए हमरे जियरा का थोड़े के। अरे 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 मोटका का बताई तुसे हम, अरे यार दोस्त मिल गई थोड़े, नया साल लाग रहा, उनके बहकावे में हम आई गए और पी लिहन थोड़े कहिया, का बताई गलती होई गई, गलती होई गई, चक्कर माफ कर दियो हमें, अब ऐसन गलती दोबारा ना होई। अरे का यार बनवारी, तोहरे अंदर में एकदम से ना एक्को पैसे का किल नाई बाटे यार, ये मेर कहिया केहू करत है? अरे नात बात आए बाटे चार ठौरी घरा, और तुहे मोटका भाभी पैसा दे रहीन सर सामान लावे खत्ती, और तू आए कहिया पियत बाटे बैठ कहिया हिया, और चार आदमी पियौतो हो, मने बताओ काव कहे, निहायत बौराई गयो एकदम से ना तू। अरे का झकरू भैया, तुहू जौने आदमी का समझावत बाटे, इन्हें लाठी लेके मारो चाहे बंदूक लेके मारो, इनके समझ में ना आवे वाला बाटे। आज हूँ हूँ कह दिहे, ठीक है माफ कह दियो, बिहान कहिया फिर ये गलती करिहे, तो काहे ऐसन आदमी का समझावत हो? हम तो कहित है निकारे लाठी, इन्हें चार लाठी मारे, जब जब पिए वही लागे सुधरिहे। अरे तो देख लियो, यह बताई बा तुहा हम, घरा देखाए पड़े हो ना, तो तू जानियो तोहर काम जानी। हम तो कोनो मेर से ना यहर वहर से ना कई के ई सामनवा लिहे जाबे, नाते बाते के बीचे में नाक नाई कटे देब आपन ना, लेकिन तू आई गयो घरा तो फिर जाने रहे वही लागे, हुरमतिया तहार ना बनाई दिहन तो हमरो नाव नाई मोटिका। तो भैया बाबू बहिनी देखो ही है, दरुहा सरभिया सना शादी बियाह करे ना, इहे मेर हालात होत है, इहे मेर के चक्कर महिया बाझे के पड़त है। तो भैया बाबू बहिनी वीडियो अच्छा लगा हो तो चैनल का सब्सक्राइब करो और बेल आइकन का प्रेस करो ताकि अगला वीडियो डाले तो आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिले और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।